कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, लोटें लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। जय राम जी की। हम नीरज शुक्ल नालायक आप लोगन के बीच मा साप्ताहिक अवधी प्रस्तुति लेके हम हाजिर हन। ई कविता हो जुमई खां आजाद के, जौन अवधी मा बहुत काम किहिन और बहुत बड़ा कवि रहे अवधी भाषा के। इनके जन्म प्रतापगढ़ जिला मा भा रहा और इनके उपनाम आजाद के नाम से जाना जात रहे जुमई खां। तो ई कविता सुना जाए। हमार जौन एक सोच है, उ आपके सामने प्रदर्शित करित है कि कौनो चीज छोट नाय होत है। कथरी गुदरी देखो कतना छोट विषय वस्तु है, लेकिन जब कवि आपन विचारधारा एह पर प्रकट करत है तो कथरी कतना बड़ी चीज होइ जात है। तो सुना जाए ई कविता और आनंद लीन जाए भैया कि कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, और लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। एतनी अनमोल रहा कथरी ना मोल बिकानु हटिया मा, मुल तोहका देखा घरे घरे सब जने बिछाए खटिया मा। तोहरी गोदिया मा लोट पोट, तोहरी गोदिया मा लोट पोट हम खेल कूद बलवान भए, और हमरे पुरखे तोहरे बल पे गांधी गौतम भगवान भए। तुलसी कबीर जायसी सूर, तुलसी कबीर जायसी सूर, सब रहे दबाए कखरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। जस फुलवे कुर्बानी कइके आपन देहिया नथवाए दें, जस फुलवे कुर्बानी कइके आपन देहिया नथवाए दें, और दूसरी की गटई की खातिर आपन गटई लटकाए दें, वैसे तू हमरे बरे फुरे, वैसे तू हमरे बरे फुरे सुइया डोरवा से प्यार किहू, और मन मरा नहीं तन छेद उठा, मन मरा नहीं तन छेद उठा, खूब दीनन के उपकार किहू। बस यही से महिमा बढ़त है, बस यही से महिमा बढ़त है कथरी तोहार ये नगरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। कतनी शानदार कविता है, सुना जाए भैया कि तू विपद के साथी अहा, पूर आराम तुही पहुँचावत हियो, तू विपद के साथी अहा, पूर आराम तुही पहुँचावत हियो, और भूखे नंगे लड़िकन का अपने गोदिया तुही सोआवत हियो, और साहस तोहरे अंदर अतना बदमाश चोर केउ पूछे ना, साहस तोहरे अंदर अतना बदमाश चोर केउ पूछे ना, और लुट जाए खजाना माल मुला, लुट जाए खजाना माल भले मुल तोहका केहुए पूछे ना। राणा के सथवा गजब रहिउ, महाराणा प्रताप, राणा के सथवा गजब रहिउ तू जंगल वाली कोठरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, और लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। कविता सुना जाए, लेकिन बहुत आनंद दे वाली कविता है, थोड़ी लंबी है कि भिलनी की कुटिया कै शोभा बन बीचे कबो बढ़ायो तू, भिलनी की कुटिया कै शोभा बन बीचे कबो बढ़ायो तू, और अपनी गोदिया भगवान राम का जूठे बैर खिलायो तू। दिन रात सुदामा के सथवा मड़ई मा किहु तपस्या तू, दिन रात सुदामा के सथवा मड़ई मा किहु तपस्या तू। भगवान सथवा मा गयू द्वारिकापुर सारी हल किहु समस्या तू, सथवा मा गयू द्वारिकापुर सारी हल किहु समस्या तू। भगवान किशन का परस आयु, भगवान किशन का परस आयु तू साग विदुर घर पतरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। अगला बंद सुना जाए भैया कि मक्के से गयू मदीना तू उपदेश सुने पैगंबर कै, मक्के से गयू मदीना तू उपदेश सुने पैगंबर कै, दुनिया मा एक अहै ईश्वर जरि खोदिउ तू आडंबर कै। ईसा मूसा दर दर भटके मुल सथवा सथवा लगी रहिउ, उनकर उपदेश सुनावे का तू अगवा अगवा भगी रहिउ। अम्बिया अउलिया आप नाइन, अम्बिया अउलिया आप नाइन, मन रमा रहा खूब गुदरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा, लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। कि तू लाल बहादुर की सेवा कइके दिल्ली पहुँचाए दिह्यू, तू लाल बहादुर की सेवा कइके दिल्ली पहुँचाए दिह्यू। गुदरियो मा लाल छिपे कितने तू दुनिया का दिखलाए दिह्यू, गुदरियो मा लाल छिपे कितने तू दुनिया का दिखलाए दिह्यू। अब्दुल हमीद का सबक तुही कुर्बानी वाला देहे रह्यू, अब्दुल हमीद का सबक तुही कुर्बानी वाला देहे रह्यू। का तोहरे सुध नाही बाटे जब अपनी गोदिया लिहे रह्यू। वनकर माई जब दरत रही, वनकर माई जब दरत रही, दलिया घर वाली चकरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा। लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। सुना जाए, बहुत कम, दुई बंद बचा है कविता के कि अतना गुन, अतना गुन तोहरे भरा अहै, तब काहे ना दुनिया पूछे, और काहे ना घर के बउहरिये दिन रात तुहें झारें पोछें। पुरखातन से हमरे घर मा खूब किरपा तुमरी बनी रहै। संझवा की तोहरे बरे रोज खूब छीना झपटी ठनी रहै, और कुछ दिने रहे से दुल्हनिये लइके भागें अधकोपरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा। लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। अंतिम बंद सुना जाई। अंतिम बंद अगर जो आपके दिल तक दस्तक दे दे तो भैया अपन प्रतिक्रिया जरूर दीन जाई कि समता समाज की सेवा मा आपन जीवन तू दान किहू। समता समाज की सेवा मा आपन जीवन तू दान किहू। बैठायु बगल गरीबन का, बैठायु बगल गरीबन का, न तनिको तू अपमान किहू। दुखिया मजूर की नैया की बस असल खेवैया तुहीं रहिउ। दुखिया मजूर की नैया के बस असल खेवैया तुहीं रहिउ। आजाद कहें, आजाद कहें भवसागर से वही पार लगैया तुहीं रहिउ। आजाद कहें भवसागर से वही पार लगैया तुहीं रहिउ। और जब छोड़ चला संसार दीन, जब छोड़ चला संसार दीन, तब साथ बंधिउ तू ठठरी मा। कथरी तोहार गुन ऊ जाने, कथरी तोहार गुन ऊ जाने जे करे गुजारा कथरी मा। लोटे लड़िका सयान सारा परिवार बेचारा कथरी मा। भैया, ई अवधी कविता आप लोगन का कस लाग, अपन प्रतिक्रिया देके जरूर बतावा जाए। और हमरे यूट्यूब चैनल का लाल बटन दबाए के सब्सक्राइब जरूर कर लीन जाए और घंटो तनी घनघनाए दीन जाए, ताकि हम कोनो अवधी वीडियो डाली तो आपका फट से नोटिफिकेशन पहुंच जाए। अगले रविवार का कोनो नई अवधी प्रस्तुति के साथ फिर मिलब। तब तक के लिए जय राम जी की।